कुल ससुर का एक डरिया पात के बतावा ले। अरे, 80-85 साल के उमरिया होत बाटे, पाके न, अब न पाके, तब कब पाके, नात नतरुआ होइ गए। बतावा ले। एकदम करिया ही डाई लगवाए ले तो एकदम और जवान दिखाए लागी। कुल ससुर का एक पाक के बतावा, एक्कौ दाढ़ी बची हो, एक्कौ बार, एक्कौ ना बतावा, सब पाक गए। डाई, अब की जवन है, बार कटवाई, एकदम करिया ही डाई लगाए ले तो समधियाने जाई, बड़ा दिन समधियाने भगाए। ए दादा, बैठे ही आ जाता, घसिए काट ले। हाँ। अरे पगली, कहाँ गई माई तोर? बुढ़िया कहाँ गई? कतो गई है, जा घसी काट ले। ए, इतना भेड़िया, भेड़िया ना, जाए वो जंगल में चपहाई दे, फुर्सत हो गया हमार। जाए हम जवन है, घास काटे अकेले। तोसे बुढ़ान बुढ़ान मनई भैंस चरावता है, घास काटता है, और तू रच्ची घास नहीं काट सकता? अरे राम हो राम, अकेल देखा चाहे जुग जमाना, इतना भेड़िया उधरिया ना, इतना भेड़िया जाइए वहीं के बाद ना चपहाई दे, फुर्सत हो गया। कसम मनई नियन बुढ़ापा, ये सब के भैंस चरत, के घास काटत बा, के धान निरावत बाटे, और खुद भेड़िया ना उधरिया ना, बैठा है, तू जा नहीं सकता। अच्छा, तो बताओ, ते का चाहत है, जाई हम अकेले काटे? हाँ, जा काटा। कहाँ का बचैया? ए भैया, ए भैया। हाँ, हाँ दादा। अरे हियाँ आवा राजू, चला तो अच्छे सथवा हमरे घास काट ले। अरहन तुम्हारी जिए पहाड़ बा। चला रे के काट ले आई, बोलत बा भैंसिया कब बैठे। खाई दस ना, घास ना काटे। चला तैयार हो तो, चला। अरे बचवा, अगवा, अगवा, जिन चला, जिन चला, हम वहीं चला गए। इतना भेड़िया ससुर कहे कि उधिया रहा, बतावा। हाँ, वहीं मारूपुर में खाए ले दू लड़किया। हाँ, वहीं खाए ले, का बोलत हन ढुढ़ोई में। तू राजू अगवा, अगवा, जिन रहा, पिछवा, पिछवा रहा, बचवा, पिछवा, पिछवा रहा। अरे दादा, बचाए रहा, नहीं तो पूरे तोहर धोतिये ओतिये खोल ही नहीं। अरे बचवा, एक मारी कहा तही, पुरनिया मनई जवन कुछ होए, हमाइन को होए, तू पीछे आना होए, परिवा भरे फोड़ के काट लेता ही राजू। इतना यार जंगल में है, हालत बिगड़ गया भाई, देखाइन जाए ही। एक काम करा, बैठा एक छुट्टी खाई ले, तो चली, वही परिवा भरे काट ले, भाग चलब घरे की, जाना ना? आहा, अरे चला बैठे। अरे यार दादा, हियाँ डेर लागत बा हमरे। डेर लागत बा? और का? अरे राजू भैया, बेटाना मोटा पानी तू। देखा, जब डेर लागल ने, तो गाना गावे के चाही। गाना हमरे ना आवत, तू गावा ना। अच्छा, अब गाना आवत हो रे? हाँ, हमरे ना आवत, पहले तू सुनावा। हम तो सुनाई? भोजपुरी गाई लेत है। अरे राजू, भोजपुरी गाई लेत है? हाँ। तब बोला, भोजपुरी गाना कौन क्रिया खोट है यार, तब बोला। अच्छा, हम सुनावत है, चला। एक डर लागत चाही ने, तो गाना गावे के चाही। गावा तू। चला सुना। अरे पिपरा तरा सोई गुड्डी लड़िकैया, पिपरा तरा सोई गुड्डी लड़िकैया, आवै सिपहिया देखावै रुपैया, आवै सिपहिया देखावै रुपैया, रुपैया पे लोभ गई गुड्डी लड़िकैया, पिपरा तरा सोई गई गुड्डी लड़िकैया, पिपरा तरा सोई गई गुड्डी लड़िकैया। वाह वाह, बहुत अच्छा था। अरे दादा, बचाए रहा, नाहीं जैसे पिछुआ से आए ना, चाप चूप दे घाई गया बे। अब खर भड़ान बचवा। अरे दादा, ही वाह देखा, वाह आवत हाँ भेड़िया हो देखा। अरे, अरे, बोल, बोल जिन, बोल जिन, बोल जिन, बोल जिन। बोल जिन। उन्होंने उसे चला जाई, बोलबा चाही, वहीं, वहीं नोच ले ही, जाने? मरही चपहाई दे ही, दोनों जने काहे न हो भाई। अच्छा, बहुत खतरनाक होत है। अरे मोरे राम, ढलिया मोही देखा, देखात त हमहू के बाटे, का बताई। अब चश्मा न लगाए हो त फरियात न देखात बा, वाह दुई ठे, अरे राम हो। ए बचवा। भाग ले क्या? अरे घास फास ठेहुने बा। भागा। जानत नहीं। अरे चाप दे ये भाई। भाग। अरे भागा तो उठा। भागा, भागा, अरे तू उठा, भाग। उठा, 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 उठा। भागुन बउआ। अरे उठा बचवा, उठा, उठा, उठा। अरे, अरे, चला, उठा, उठा। अरे, अरे, अरे। अरे, भागा, भागा, भाग भागा। चला, भाग चला। भागा, भागा। घास फास वो फट चला गया ना। ये तू बताया, छोड़ा। है राजू, अब भाई देखत है, ऐसे झलिए में सोच जाइए, एक काम करा, होके ना चलो हो अब। क्यों? ऐसे बिचवा कैसे पटपट के, ऐसे मेर पकड़ ला, ऐसे घरनवा में सोझे निकल ना, अब चाप दे। ऐसे निकल ले, अरे निकल ले, राजू भाई, चाप दे, ऐसे निकल। अरे भागा, भागा।